मिला। हाँ, ठीक है। भागा, भागा, भागा। कहाँ तक भगब्या तू? अरे यार भैया, चोर लागत है साला, ई कौन हो भैया रे, बहुत चोर है का भाई रे? कहाँ गई साला रे दैया, ई साला हमार सब पैसवा लइके भाग गए पूरी। कहाँ गई? यहाँ बड़ा चोर है भाई। अरे यार, हमार मोबाइलिया लइके भाग गए भैया, ए भैया, ई तो लागत। का बताई काका, हमार गड़िया लइ गए, हमार पैसवा लइ गए, मोबाइलिया लइ गए। और अनुज भाई, का हाल है? ठीक है भैया, का होत बढ़िया है। ये लकड़ी चीरत रहे यार बाबू, हमें ठंडी लग गया है बहुत जोर से यार। अच्छा? चीर ले भाई, चीर ले। और काम और धाम? काम यार, काम वाम चलत ना, ना कोनो काम वाम बतौते ठीके रहते। काम है, चला करे के हो तो चला साथे। हाँ, चलबे भैया, पैसा वैसा मिले बढ़िया। अरे यार, पैसा गारंटी है, पैसा मिले काहे के ना। चला, ये लकड़िया फाड़ ली तो। का फिर बताया। ठीक, ठीक है, ठीक, ठीक। गाड़ी वाड़ी है? हाँ, गाड़ी तो ना, ना, अपने साधन से लिया चला चला यार। लिया चला हम। गरीबी आया है, जनते हैं। ठीक है। का हो भैया, तैयार है, चली जाएगा? अरे यार, हम आधा घंटा से तैयार हैं भैया यार, अब चला जाए यार, हम बहुत देर से लखत है तो क्या? तनी घरे में काम रहा यार, उहे करे लागे, चला, चली जाए। बात ना, लेकिन गाड़ी चलावे के पड़े भाई। चला, चला लेते हैं यार, कौनो बात ना है ना। चला, आओ फिर बैठा चला जाए। चला। चलता है फिर, चला। का भा भैया? अरे भैया, रुका तनी के। जा, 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 जा। ए यार, एक एक मनई यहाँ जब जब इनका तैयार करावा, काम पे लग जाए, कतौ हगास लाग जाए, कतौ मुतास लाग जाए यार, का बतावा यार। गाड़ियों नहीं स्टार्ट होती है हमसे यार, का बताओ यार। होंडवा चलाए के लाए है यार। हैं? देखी तो अब हो गया है। अरे यार, अरे यार भाई, स्टार्टे ना होती है गड़िया यार हमार यार। अरे लावा देखी तो हम। हाँ। हमका 20 साल के एक्सपीरियंस है यार। कहो। और का यार? ये भाई देखो तो। स्टार्ट कर दे भाई। हाँ, रुक जा। स्टार्ट कैसे ना होए भैया जी? कह दिया भाई, काम पे जात रहे यार। हाँ। का हो भैया, का भा? अरे यार, स्टार्ट ना होती है गड़िया यार, ये हम यार, तुम सब परेशान है, सब ये लेके हम गए तो कहाँ से स्टार्ट होई, बताओ यार। यार, जा यार। भैकरा कहन 20 साल की एक्सपीरियंस है, स्टार्ट कर दे यार, का अरे यार, भैकरा एक्सपीरियंस है ये, लेकिन चाबिया बिना कौन एक्सपीरियंस काम करे? का यार, तू हमका सब एक पागल समझे है का यार? अरे यार, भाई यार, हम कहे यार, चाबिया लगी। चला गया है यार। अरे यार, भाई, गलती हो गई भाई यार, नहीं, जा भाई, चला भाई, चलिए। चला, चल। हेलो। हाँ, अरे यार, ई खड़िंजो खड़ा बाटे। हाँ, हाँ, ई मिला। हाँ, ठीक है। चला, भागा, भागा, कहाँ तक भगब्या? तू से बड़ा चोर है, चला, मिलब्या तो बाद में बताई थे तोका। चला, भाग ले, जितना भागे क होए। ओ, ए, रुका, रुका, रुका। का बा भैया? काहे में मोबाइल चुरा के लेके भाग गया है? कौने दिना भाई? अरे, वही रास्ते में जब खड़ा रहे तो। अरे, चुराए ना रे भैया, दरअसल बात ऐसी रही, हम ऐसे बतलात रहे, हमारा मोबाइल वाला भाग गए सारे, हम प्रैक्टिस करत रहे कि देखी कैसे चोरवा लेके भागत हैं, ले ले। अच्छा, चला, हमारा मोबाइल लावा। ले ले भाई। ठीक है, लावा। माना ले ले। अब दोबारा ऐसी गलती ना करे। अरे, ठीक है भैया, ठीक है। ठीक है। तो यार, हमका चूतिया बना देन यार, कबर पकड़ा के भाग गए यार। मिले दिन का बताई थे हम। ये तो यार, कबर पकड़ा के भाग गए, रखा यार। और अनुज भैया, का हाल चाल है? हाल चाल तो ठीक है यार, बीरेंद्र भैया, और बतावा कैसे है? पैसा की जरूरत या यार, एको रुपया ना आया है। पैसा चाहिए तोका? हाँ यार। मेरे साथे काम करबे? हाँ, बिल्कुल करब। 8-10 लाख रुपया मिले। हाँ, चाहिए हमका, जाए। चला फिर काम करबे, ठीक है। ठीक है भाई। कौन नौकरिया आते हैं? अरे नौकरिया का मतलब है, पैसा मिले के चाही, ढेर के पैसा मिले, अमीर हो जाबे, का मतलब है? ठीक है, ठीक है, एक कोठरी में रहत है, थक गए बाटे हम, बताया है। ठीक है, ठीक। का हो, अनुज भैया, कैसन? ठीक है भैया, ऐसे बैठा रहे। का हाल है? बढ़िया है यार, नौ एक जने आए अपने गैंग में शामिल हो। बैठाए है यार, ये तो यार तू अपने गैंग में इनका शामिल करता है, ये केहू से कुछ कह देंगे यार। नहीं भैया, हम कुछ ना बताओ। हाँ? भैया, पैसा की जरूरत है, अब कुछ ना भैया, क्यों कुछ ना तो केहू से कुछ कहा हुआ जी ना? हाँ भैया, केहू से कुछ ना कहा। आज यार, यार माल पाए 25,000 वाला मोबाइल मार के आए। हाँ यार भैया, बड़ा तगड़ा कमाई भैया आज। का यार, लेकिन इनका समझा द्या कि कुछ कहियो नहीं। बताया जिन हो केहू से, हाँ, बताया जिन धंधा बारे में। फिर हमार मिलब बाद में। ठीक है, ठीक। ठीक है। कहो अनु, तोरे साथी आए ना यार? आवत है यार। अच्छा। का हो साथी, अरे का हाल है? बढ़िया है भैया। और जौन कमवा तोका से कह रहे यार, होए कि ना होए? होए, होए, जल्दी होए। अरे दौड़े वाला काम आ भैया, ऐसे ना है कि मतलब वैसे फरुआ चलावे के अरे भैया, इतना जोर दौड़ित ना। दौड़ लेत है? हाँ। तो भैया दौड़ लेत है ने? अरे बहुत तेज दौड़त है। 2 सेकंड लेट भए। हाँ, नहीं तो हज मरते हैं। नहीं भैया, रेस में हार जाइत। रेस में हार जाते हैं, 2 सेकंड लेट भैया। हाँ। हम तो कहीं फौज में चला जाता है यार। चला फिर चला, उहे कमवा कीन जाए, जौन चला जाता है। चला। का बा भैया? ए भैया, गड़िया तनिक साइड में लगा दे भैया, धंधा टाइम है भैया, जाने। कहो, कौन धंधो करा दे भैया? अरे भैया, 10-20 भीख मांगी, दे दे मालिक। कहो यार, इतना हट्टा कट्टा है यार भैया, तू यार भीख मांगत है यार। अरे तो हम मेहनत करते हैं यार भैया। कहो, और कितना मेहनत लागत बहुत मेहनत करते हैं भैया। ला भैया, ला पैसा। अरे यार भैया, चोर लागत है साला, ई कौन है भैया? यहाँ बहुत चोर है का भाई? कहाँ गा ई साला रे दैया? ई साला हमार सब पैसो लइके भाग गा पूरी। गड़िया यहाँ बड़ा चोर है भाई, ए भाई, ए गड़िया हमार कहाँ लइके भागा भाई, ए भाई, ए गड़िया हमार लइके भाग गए यार। कहाँ लागत आए सब मिला रहे भाई, लागत पुलिस वाले फोन करी तो बताई। अरे यार, हमार मोबाइलिया लइके भाग गए भैया, ए भैया, ई तो लागत बड़ा चोर लागा भाई। ए भैया, गाँव वाले गोहार लागिए भैया, ए भैया, गोहार लागिए, तो हमार लूट लइगे भैया। अरे भैया, काका, का बताई काका, हमार गड़िया लइ गए, हमार पैसो लइ गए, मोबाइलियो लइ गए। ए भैया। हाँ काका। देखी में थाना है। हाँ। चला जा, रिपोर्ट लिखा जा। चला काका, जाते रिपोर्ट लिखवा दे, हमार गड़िया लइके, मोबाइलियो लइके। अच्छा, ठीक है काका, जाते ही बोझी रिपोर्ट लिखाए का, एकदम सब चोरा लइगे। सरदार, जय माँ भवानी। जय माँ भवानी भाई, जय माँ भवानी। और अनुज? और बढ़िया। नैकवा चेलवा जौन कहा कि बड़ा अच्छा दौड़त भागत है। अरे वो अबे मोबाइल मारे के रहा, पैसा वैसा मार के आए भैया, लेके आए। हाँ, आज एक मोबाइल 1 लाख वाली लूटे है, ये देखा था सरदार। तो बुलाए है कि नहीं आए? आए, बुलाए, कहे ही आए, आए भैया, आए। अरे, कुछ पाए है कि ना? अब पाए तो रहा, देखा। और सरदार? जय माँ भवानी। जय माँ भवानी। का हाल है? बढ़िया बात है। जय माँ भवानी। जय माँ भवानी। और? अरे, कुछ मिला कि ना माल ओल आज? मिला है, देखी कितना पाए, तुरंत छीने, तुरंत भाग गए, गिने थोड़ी ना। कितना है? होई 2-4 हजार। हाँ यार, माल तो मजे के पाई गया है तू भाई। हाँ। तो हमहू तो लाए ही हूँ। हाँ। तबिया ले, गड़िया घरे खड़ी है। काहे लाया नहीं? गड़िया हियाँ ऐसे लेके आओगे यार, पकड़ा जाए का, का यार? अरे खड़ी है, तबिया ले भैया, जाने। केकरे हाथे बेचबे बताओ? अरे नहीं, मैयान कहत रहा तू जरूरत है इनका। हाँ, हाँ, इनका जरूरत है ना, इनके तो ले ले गड़िया, नहीं दे दीन दे, इनके बाबा बीमार रहा थे ना, दवाई लाओ जाए। हाँ। हाँ सरदार, गड़िया दे देते तो काम बढ़िया रहा, एकदम मस्त। गड़िया लेबे कि चबिया लेबे भाई? चबिया दे दे, गड़िया तो हम लाए लेबे। तू तो कह रहे चबिया ले लेबे यार, तो गड़िया तो हमरे घरे खड़ी है, का मतलब है यार भाई? तू तो कह रहे पैसवा हम तो कम पाए, तो सब, तू तो 2 लाख के गाड़ी मारे आ, 1 लाख के मोबाइल गड़िया तो कहते हैं इनका दे देते ही। हाँ। अब हमका का मिलता, हमका मोबाइल दे देई है। तो हम ये 2 हजार पाउबे। तो जैसन कहा भैया। तो बरोबर बांटा जाए। बरोबर बांट ले भैया, जैसन होत होए। हाँ। ना बांटे तो का करबे? हम जाके रिपोर्ट लिखवा दे थाने में। कहत रहा विश्वासे के मनई हन, देखे, कहत रहे इनका जिन लिया चला भाई, कहता रिपोर्ट लिखाई देब जाए। ई सरदार धोखेबाज है, समझावा जाता है, कबे ऐसे करबे? अरे यार, बरोबर मिले के चाहिए यार, कैसे नहीं हम मान ले भाई? अरे सरदार, जो कहता होगा मान ले यार। यार, समझ लीन जाए। हाँ, तो इस तरह बतावा ना, जो कहता है ना मिले तो। अब आगे के प्लान बनावा, आगे का है? लोंडो गोली वोली मारबे ना भाई यार, कहूँ थाने न चला जाए। थाने जाए तो देखा के चीन्हेन का? नहीं, चीन्हे नहीं पाए। तो फिर यार, का करिए, चीन्हे ना। ऐसे आए देखा, ऐसे आए, सन्न से मारे, हाँ। भाग गए जंगलों में, देखी नहीं पाए। हाँ, तो हमहू तो ऐसे भट्ट से लगी भागे ना देख पाए। सरदार, हम ऐसे सट से निकली, फर्र से उड़ गई मैं। तो धैली हम। धैले, धैले सरदार, चबिया दे दे लेकिन। चबिया का करबे, गड़िया तो हमरे लगा बा यार। अरे चबिया रे, तबे तब नहीं पता लग सरदार, तू बदल गया तो कबू। भूख लाग गया है, अब कल, चला, कल होए। कल प्लानिंग चला सरदार, कल फिर देखा। आओ भैया, बड़ा उदास उदास कैसे है यार? अरे यार, हमार साइकिल यार चोर चुरा लेहन सारे घबरान तला हुना के। कैसे हो? पता नहीं कहाँ भिखारी बैठा रहे, वहीं से लूट लेहन सब। अरे यार भैया यार, वही दिना यार भैया, हमहू जात रहे यार गाड़ी लेके यार, रोडवा किनारे बैठा रहे, भीख मांगत रहे यार। उठे यार, हम भीख देखे, जेबिया से निकाल के पैसो दे लागे, वैसे हमार पैसो लेके भाग गए। हम गए हुन भैया यार, पैसो देखे ताई, तब बरे भाई भिखरिया जौन भेसो बनाए बैठन, उहे हमार गड़िया लेके भाग गए यार। फिर गड़िया लेके भाग गए, फिर ओकरे बाद यार हम कहे लावा यार, फोन करी यार थाने में 100 नंबर का। जैसे भैया मोबाइलिया लई निकाले जेबिया, फोनवा लगा लगे, भाई उतनी देरी हमार मोबाइलियो लेके भाग गए यार। नहीं सारे हमरो लइ गए। भेस बनाए बनाए बहुत तीन ठे रहे ने, साइकिलिया छोड़ ले। भैया? अरे यार, हमका लगता है चोरिन वाला बात करता है। हाँ यार भैया यार, घनश्याम तरफ यार, वो भिखारी के लोग बनाए के बैठा रहते हैं, भीख मांगा थे यार, सब सारे चुरा लेता है सामान यार। अच्छा, वो खड़िंजो अब का, खड़िंजो अब? खड़िंजो, तोहरो कुछ चुराइन का है यार? अरे यार, हमरो गाँव गात ले रहे मोबाइल और बतलात रहे, आए ने गिरे धीरे धीरे ऐसे ऐसे करत। लप दे गायब होइ गएन। हम कहे चला देखी कहाँ तक भगब्या, लौट के आएन भाई, पकड़ाएन, हम जानी मोबाइल आ, ले देखे तो मैं बाद में कबर रहन यार, हमहू बहुत परेशान है यार। अरे चलते यार, FIR लिखा दीन जात। FIR लिख दीन यार भाई, घनश्याम तारम जाए, उमनो रास्ता समझ ला जाए यार, बुरा हाल हो जाए यार, सब चुरा ले। चला हो, सबको FIR लिखावा जात हो। दरोगा कहाँ मिली है? अरे वहीं बैठा है यार। साला ई चलत काहे ना है? जंग लगता है, तेल और झिलक पड़ता है यार। कौनो केसो ना होता। हाँ भैया, यही का बा भैया? अरे दरोगा साहब, बहुत दुखद कहानी है, जान ला, बहुत हमारे सबके साथ बहुत गलत हो चुका बा। का भैया, का होइ गया? अरे यार, सबके रहते हुए ये होए, चोरी होए दिन दिहाड़े। अरे यार भैया, कैसे हमरे सबके रहते चोरी होइ गई यार भैया? कहाँ भा भैया चोरिया, बताओ तो। अरे यही घनश्याम तारा खड़िंजुआ भवा, हमार मोबाइल चोर लेन, कबर पकड़ा देन, इनके साइकिल चोरा लेन यार, हुआ आप सब सैलरी ही बरे लेता है उनके। अरे भैया, एक केस और आ रहा है उनके कारण बहुत वहाँ यार, हुआ बहुत चोरी होता है, इन्हें हम सोचते रहे और क्यों केस करे। तो चलिए उनके ऊपर छानबीन करी, फिर पकड़ी। उनसे पूछा, आँखी मार ना ये बताया जौन जौन हाल भा उनके। हाँ, तो हाल है साहेब, हमारे गाड़ी चुरा ले हैं, साइकिल से मोबाइल चुरा ले हैं, हमारे सब पैसवा, ड्राइविंग लाइसेंस, ATM card सब चुरा ले गए। अरे भैया, कैसे चुराएन? गड़िया कैसे चुरा लेन के? चोरवा साहेब, भीख मांगत रहन, भिखारी के, भीख गाड़ी एक बैठे रहन, भीख दे लागे। हमार पैसा लेके भाग गए, पर्ची लेके भाग गए, मुमुन गए देखे, मुमुन देखे लागे तो तब भरे हमार गड़िया लेके भाग गए। हमार गड़िया लेके भाग गए, तब आपके पास सब फोन लगावत रहे तो हमारे यहाँ मोबाइल लेके भाग गए। यार, ई भिखारी वाला केस और सुने रहे यार, बैठ के भीख मांगत हन, ओकरे बाद साहब। तीन जने रहत हन का? हाँ, हाँ, साहब, तीन जने रहत हन। हाँ, एक जने और आ रहे हैं रिपोर्ट करे यार, उन्हों सब चीज चुरा लेने से गाड़ी वाड़ी। साहब, चला साहब, मान ला हमारा सबके मोबाइल साइकिल चुराएन, कौनो बात ना है, इनका टाइल वाला काम करा थे, कैसे गड़िया लेके जाइए यार, इनके लड़का बच्चा का खाइए, बड़ी ना समझ में आवता। दरोगा साहब, बतावा। अरे फिर चलते उकरा जाए, उकरा तही ना, फिर उनका पकड़ के लाके जेल में ढीला मारा, तुरंत उकरा जाए यार। काहे में मतलब कौनो ये होए आपके राज्य में ना? अरे यार, ऐसे कैसे हो जाए हमरे राज में वो इस तरह होए यार? चला ठीक है। हाँ? साहब, देखा हमारे गड़िया जल्दी हेर के दे दे, हमारे ड्यूटी जाए का है। हाँ भैया, एकदम अब वहीं चलते हैं, अब पूरा ओके, होलिया बताए, गे लाल कपड़ा पहने हैं, गे नीला नीला पहने हैं, गे हरी हरी यहाँ जैकेट पहने हैं। अच्छा। हाँ, वही जंगले ला लूटा था। जंगल वाला है? हाँ। चला ठीक है, हमें अपन फोर्स लग जाते हैं, पकड़त ही कल ताई तो पर रिपोर्ट दे पकड़ के उनका। चला ठीक है, चलता ही। ठीक है भैया, हाँ, चलो। जय हिंद साहेब। जय हिंद। जाता ही। हाँ, चला ठीक है।